नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बर्गर, जौन कि बहुत आसानी से आप अपने घरे बनाए सकत हो। अब आप एका बाजारी से खरीदे के बजाय अपने घर पर बनाओ, वो भी बहुत आसानी से। और अगर आपका ये वीडियो अच्छा लागी तो वीडियो का लाइक करेव, शेयर करेव, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करेव। तो चलो बनावा शुरू करा जाए बर्गर के बहुत आसान रेसिपी। तो बर्गर बनावे करते यहाँ हम दुई आलू का उबाल के कद्दूकस कइ लिहन है एकदम बढ़िया से, आप देख सकत हो। आप चाहो तो एका हाथ से फोड़ भी सकत हो। दुई हरी मिर्ची काट लिहन है, थोड़े के धनिया काट लिहन है, और एके साथ ही लिहन है हम थोड़े के हरी चटनी और थोड़े के ई हुए इमली के चटनी और ई सॉस हुए, एके साथ ही आप खा सकत हो एका। नमक चाही स्वाद के अनुसार। और ई दुई बंद ले लिहन है, एका हम बीच से काट दिहन है, आप देख सकत हो। एके साथे हम एक प्याज का बीचे से काट लिहन है और एक टमाटर का बीच बीच से गोला गोला काट के निकाल लिहन है। और ई हुए चाट मसाला और नमक, ई हमें चाही थोड़ थोड़। तब सबसे पहले हमें टिक्की बनावे का है। तो का करती हियाँ हम कटोरा में हन आलू लिहन है, एमहन हम डाल देबे हरी मिर्ची, हरी धनिया, और नमक डाल देबे। नमक आप अपने स्वाद के अनुसार डाल दियो, थोड़ बहुत जैसा आपका पसंद हुए। ओकरे बाद में ई डाल दियो कॉर्न फ्लोर। ई कॉर्न का स्टार्च होत है, एके डाले से ई बढ़िया से बंधी जाई। आप चाहो तो अरारोट के आटा भी डाल सकत हो। तो यहाँ हम एका बढ़िया से मिलाए लेबे। आप देख सकत हो बढ़िया से मिल गया है। अब एमहन डाल दो थोड़े के तेल। तो हियाँ हम एक बड़ा चम्मच तेल डाल दिहन है। यहू का मिलाए के बढ़िया से गूँथ लियो, जैसे कि आटा गूँथा जात है। आप देख सकत हो ये बढ़िया से तैयार होइ गया है। तो अब हाथे में थोड़े के तेल लगाओ, यह का टिक्की बनाए लियो। तो टिक्की या पाव जस हुए वही हिसाब से बनाओ। अगर छोट पाव है तो छोट टिक्की बनाओ, बड़ा पाव है तो बड़ा टिक्की बनाए लियो। तो यहाँ आप देख सकत हो हम एक टिक्की बनाए के तैयार कर लिहन है। यही मेर के एक और टिक्की हम बनाए लेबे। हमें दुई बर्गर बनावे का है तो हमें दुई टिक्की जरूरत थी, तो हम यहाँ दुई टिक्की बनाए लिहन है। अब एका तल लिया जाई। तो का करती हम कढ़ाई में हम तेल डाल दिहन है, तेल हमार बढ़िया से गरम होइ गा है। अब एमान हम टिक्की डाल देबे। ध्यान रखो जब तेल एकदम बढ़िया से गरम हो जाई तब्बे टिक्की डालो। तो यहाँ हम टिक्की डाल दिहन है, और जब एक साइड से अच्छे से हो जाई तब एका पलट के दूसरो साइड से बढ़िया से तब पकाए लिया जाई। तो यहाँ एक साइड से होइ गए रहा, हम एका पलट दिहन है और अलट पलट के दोनों साइड से बढ़िया से सुनहला कलर आवे तक का हमें एका पकाए के तैयार करे का है। और हियाँ आप देख सकत हो बढ़िया एकर रंग कितना सुंदर आएगा है, बन के तैयार होइ गया है। तो हमारी एक टिक्की बन गया है, यही मेर का हम दूसर की टिक्की का बनाए लेबे। तो हम दूसर की टिक्की डाल दिहन है, यह जब बढ़िया से हमार रंग आइ जाई तब निकाल लेबे। तो आप देख सकत हो यह टिक्की बन के तैयार होइ गया है। तो हमार दोनों टिक्की बन गया है। अब चला जाई अगला काम किया जाई। तो एका हम एक ठो पेपर पर निकाल दिहन है, टिश्यू पेपर पर, जेने वहाँ ज़्यादा तेल होए तो वहाँ सोख ले। वैसे तो वहाँ ज़्यादा नहीं रहत है, लेकिन तो हल्का फुल्का हइयो है तो सोख ले, तो ज़्यादा तेल ना रही। और देखो कितना ज़्यादा कुरकुरी टिक्की है, बहुत ही ज़्यादा कुरकुरी टिक्की बनत है। आप अगर चाहो तो ऐसे टिक्की बनाए के खा सकत हो, तो आप बहुत ही आसानी से टिक्की बनाए सकत हो। तो अब हम का करबे, जौन बंद लिहन ना, वहका सेक लेबे। तो तावा हल्का सा गरम हो जाए, तो वहाँ नहीं हियाँ हम लगाए दीते बटर। आप चाहो तो घी भी लगाए सकत हो। हम यहाँ बटर लगाए दिहन ना, दोनों का तरफ से बढ़िया से हल्का हल्का सेके का है, ज़्यादा नहीं सेके का है। तो दोनों साइड का बढ़िया से सेक के तैयार कर लियो। तो एक साइड से होइगा है, अब एका पलट देबे हम, और वहू साइड पर हल्का सा पकाए लेबे। तो ये बस हमार बढ़िया से बन के तैयार होइगा है, एका हम निकाल लेबे। और यही मेर के हम दूसर को सेक लेबे। तो अब एका बनावे शुरू करा जाए। तो एमान हम लगाए देबे हरी चटनी। आप ई हरी चटनी और लाल चटनी के रेसिपी हमरे चैनल पर देख सकत हो। हियाँ हरी चटनी का बढ़िया से लगाए देव चारों तरफ से। और एक साइड पर लगाए देव लाल चटनी। यहाँ बढ़िया से हम लगाए दिहन है। अब रख दियो प्याज और टमाटर। ओकरे बाद एमा नमक डाल दियो हल्का सा, हल्का सा चाट मसाला डाल दियो, ऐसे एके स्वाद बहुत बढ़िया लागत है। अब एके ऊपर से रख दियो टिक्की, जौन हम टिक्की बनाएन है, वो टिक्की यहाँ रख दिहन है। और अब एके ऊपर से एक प्याज और जौन ई टमाटर रहा, एका रख ही देबे। अब फिर से हल्का सा चाट मसाला और नमक डाल दियो। एसे एके स्वाद बहुते बढ़िया लागत है। बस एका दूसर का उठाए के बंद कइ लियो। बस हमार बहुते बढ़िया बर्गर बन के तैयार होइ गया। आप देखो कितना ज़्यादा आसानी से हमार बर्गर बन के तैयार होइ गया है। ई बहुते ज़्यादा चटपटा है, अब एका बनावे में ज़्यादा समय भी नाहीं लाग। और बस हमार बर्गर बन के दुइनो तैयार होइ गया। एकदम वही मेर के दूसर को हम बनाए लिहन है। आप देखो कितना ज़्यादा आसानी से हमार बर्गर बन गया है, देखे में कितना ज़्यादा सुंदर लागत है। आप चाहो तो ई बंद का तलियो सकत हो तेल में, फिर ओमे बहुत ज़्यादा तेल होइ जात है, तो हम यही मेर के बनायन है। अगर आपका ई वीडियो अच्छा लागी तो लाइक कइ दियो, शेयर कइ दियो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो और कमेंट करके जरूर बताओ कि आपका ई रेसिपी कैस लाग। और वीडियो देखे खातिर आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।